तू रास्ता में इतना बढ़िया जात रहे, हम सोचे ठंडा भाई टाइम आए। सही से ले बतानी। ओ भैया, दाढ़ी बार कटवाई ला, दाढ़ी 10 रुपया, बार 10 रुपया कटवाई ला भैया। हे, दाढ़ी बार तो कटवावे वाला है भैया हो। का दादा? का हो? कैसे तू बीरपुर दुकान खोले रहे, ये कैसे गाँव गाँव ले टहरता है? अरे भैया, वो जौन उग्रसेनपुर स्टेशनिया रहन गोमटिया डाले रहे, हाँ। अब उ सरकार गोंडी करावत है, गोमटी सोमटी सब हटाए देता है, तो अब का कही, धंधा पाए ना रही, अब गाँव गाँव घूम के अपन हम काटत है बार। अच्छा, तनी हमारा भाई करनी में सेट करे रहा, बार बना के रहा। और कुछ कटवाउबा? दढ़िया उढ़िया। ना, नाखून ओखून कटवाउबा, वो सब काट देबे। हाँ, सब काटे, का काट देबे। बैठ जाए का? चल, इन काट देबे। काट दे, कहाँ मुहूर्त निकल गया, रुका टोपी डाल दी, हाँ। हाँ। बहुत बड़ा बड़ा बार हो गया ना, बार। ना, ना, टेंशन जिन ला, जैसा कहबा वैसे अजय देवगन के, रमेश खान, मिथुन वाला हम आज बहुत काटा था इसमें। बैठा बा। हमारे मिथुन वाला काट दे। हाँ। अरे दादा, दादा। अरे दादा। पहले दाढ़ी बनाई दे। हाँ? दाढ़ी हल्का दाढ़ी बना दे? हाँ, खुटिया में दाढ़ी बना दे। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, तो पहन लेता है। हाँ, हाँ, ना, ना, बहुत बढ़िया काटा के, जैसे कहबा वैसे काटा भैया। अरे माँ कसम। ए, हाँ। मर्डर को करना का हमार? ना, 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 ना। तब ना, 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 ना। ये मर्डर करना हो। हाँ। एमन वो आखिरी साबुन है। ऐसे तो फेनियाओ न का। ऐसी कौन दाढ़ी बनात हो? दाढ़ी? अरे छुरवा जवन रहा ना, गोमटी में दब गया। हाँ। तो वो अब इहे बनाए थे। इहो छिलत जाए, वो छिलत जाए। बनावा। अरे, वो वासलीन है, हाँ। हाँ। अरे दादा, दादा। बस हमारा नंबर 1 के हम बनाओ, टेंशन का तू लेत है? ए, साबुन कहाँ है? अरे बढ़िया बतावा है तो का और का? हाँ। बस कलमट आ सही करे को ना? हाँ। हाँ। बहुत मोटवार होई है। टेंशन का लेता हो? अरे ना करे, हिलाओ कि ना तब के हम ना जान पर बता देते हैं, हाँ। हाँ। हाँ, इधर दा। आई। अरे ना कटे यार, आज वो करता है। हाँ। ठोक ठोक मार मारत है। अरे साहेब, एकदम, हाँ, चमक जाए, देखा? हे इधर ले है। हाँ, ई जब दाढ़ी बनौतो तब दाढ़ी तो सही बाटे, नान नान बाटे, खुटियान बाटे। का करनियो का टेढ़ बाटे का? हाँ। बरबटई काटे का? हाँ, काट दे। पकड़ तो। अरे दादा, दादा। ए, हाँ। ई कपड़ा काटे वाली कैंची है? अरे, कहाँ तय कैंची त कैंची? इहुस काटा थे, उहुस काटा, लेकिन वो सब दबाई गोमटी में। हाँ, इधर करा। एकदम नंबर 1 कहाँ समझ ले? हाँ, देखता हुआ है, नंबर 1 काटता है। ना, ना, एकदम सही काटा है, देखा? हाँ। सीधा करा। देखा कटाई में। अरे नहीं, ना कटे यार, राजू, तू का समझा है? आय। हाँ। अरे। अरे। एकदम समझ, जेल वाला काम करे, जेल लगा के एकदम हीरो बन गया। हाँ। पैसा दा। कै रुपया? 90 रुपया, 90 रुपया भैया। 90 रुपया? हाँ। ला। हाँ? भारतीय बच्चों का बैंक 100 रुपये। ई का नकली नोट दई का हो? अरे, सिर्फ कंपनी बदली बे, नमो बदल, नोटिया वही है। ई कैसे? जैसे तोहार छूरा बदला बे, तो कमो वही कर दे, वैसे हमार नोटिया बदले, पैसा वही है। मतलब हम सारू गद्दारी कर, हमका सिखावा नकली नोट दई के? नकली नोट ना हो, हाँ। सिर्फ नमो बदल, नोटिया वही है। ई तो मनोरंजन बैंक है। हाँ, वही है। जैसे तू हमका छुरा जगह कुल्हाड़ी के बनाया है, हम वही नोटिया बदल दे है, वही है। हाँ, ई का करता हो? का करता है का? जैसे तू मेरा साथ करे, तो साथ करे है। जा निकल, जा निकल, जा निकल, बोने टाइम है बच्चा। अब हम ये कुल्हाड़ी तो हम खलियाए डाला। चला रात बिरार के उखिया चलाए दे, चली जाए, सही है जाए। सारे ये सूटिया बनो टाइम। अरे दादा, दादा। चल, तू रख के चले। धंधा टाइम, बोहनी टाइम ये कह दिया है। अरे दादा, दादा, पूछ दादी। चली भैया लाई। ए भैया, के बार दाढ़ी कटवावे वाला बा भैया? अरे 10 रुपया दाढ़ी, 10 रुपया बार। अरे दादा, दादा, ए के बा हो? अरे केहू ना लागत है दादा, केहू देखात नाही है यार। ए भैया, केहू दाढ़ी बार कटवावे उटवावे भैया? दाढ़ी 10 रुपया, बार 10 रुपया। अरे नाखूनो खून के कटवाए ले जा। गोरी कमर तोहर लचकनिया जान मारे हो ना, गोरी तोहर कमर लचकनिया। अरे दादा रे दुल्हन, आ कटवाबू डबू, आ केहू जने? अरे का बेचत है दादा? आ? का बेचत है? अरे हुआँ बैठे बैठे का बनी, आ टगोइया आवा। तू ही ना आवा ना हियाँ। आ? तू ही ना आवा, यहीं बैठा आवा। अरे दादा, दादा। आवा जल्दी से। अरे बेचत कुछ नाई है। तब का हुआ है? अरे का बताई, बजरिया को वो का बोलथिन, दुकनिया टूट गई ना, रेलवैया में रहन है। तो हम ना आऊ भाई, बार ओर कटवावे खो, दाढ़ी ओढ़ी, नाखून ओखून बतावा। मेरे कहाँ दाढ़ी पे तो दाढ़ी बनवाओ हम। अरे नाही, नाखून ओखून कटिस ने। हाँ, नाखूनवा काट दे। नाखूनवा, हाँ, का, नाखून ओखून कटवावा, काट दे भाई। अरे दादा, दादा। हाँ। ए, ए, पहले रुको। हाँ। ऐसे नाखून काटा, वो जो नहनिया ना, नहनिया गोमटिया में दब गई बाटे। अरे, ऐसे नाखून काट दे, हमारा उरिन काट दो पूरा। ना, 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 बढ़िया से काटब, दत। धरा। अरे, चौका के। ना, ना, तू ना कटवाओ। ना कटवाबू? नहीं, मैं से नहीं कटवाओ। तब का बोलवा लिहू, ना कटवाओ मोटा। हम सोची ना, हम मिले कुल्हाड़ी के चल। अरे, फिर बारो कटवाबू, सेटिंग वेटिंग करवाबू आपन। अरे राम, कपड़ा काटे वाले कैंची, तू का हिप्पी कटवाओ आपन, हाँ? ना कटवाबू? नहीं, मैं कटवाऊँ, जा तू। अरे डॉक्टर साहब, का बोलाए लू, रास्ता में इतना बढ़िया जात रहे। हम सोचे ठंडा टाइम आए। सही सही ले, बतानी बड़े कुल्हाड़ी लेके आया। कुल्हाड़ी ना, नहन्नी है, वो रुमाल जौन रहन, दब जे बाटे। जा, मैं कटवाऊँ। अरे दादा, दादा, तब का परेशान कइलू, या कटी, वहाँ कटी, आवा दादा। हाँ, ये कुल्हाड़ी लेके ना। कुल्हाड़ी, कुल्हाड़ी ना हो, औजार है, बतावत हो। क्या कुल्हाड़ी ले, पहले बांस उस काटा उसे। हाँ? कुल्हाड़ी ले बांस काट के आवा। ना, हाँ, ज्यादा ना बोला। हम कहे निक देखात या कहे कटवाए उटवाए ले उठ उठ यार। हाँ। हाँ, तो का जल्दी कुल्हाड़ी के देखब नहीं के काम में नहीं। बैठी यहाँ हुआ महारानी में, जा काम धंधा करा अपन। तू अपन काम धंधा करा। रास्ता चला बोला लेता। भैया के दाढ़ी बार बनवाया है हो।